बस करो नहीं, मूड़ पिराए लागे भाई। बहिनी, अब जाए दो, देर होइ जाए। जाओ मोरी अम्मा, जल्दी आयो। फिर कबो ना आयो मोरी अम्मा। अम्मा चली गई, अम्मा चली। सुनहु राम जसु सुधन तोरा। रुको, फोन आइगा। अच्छा अम्मा, हाँ अम्मा, पाए लागी। का स्टेशन से उतर गए हो? यहाँ आवत हो हमरे खिया? अच्छा, नहीं नहीं, यही भैंसी में लाग रहे हैं, भैंसी में लाग रहे हैं। कैसे बतलाता हो? अम्मा हुए, अम्मा। हाँ, आइत बाटेन हम तुरंत, हाँ। कहाँ जाता हो? अरे अम्मा हुए, स्टेशन से आवत हैं। उनका हियाँ लावे का नहीं ना, उनके हाथ के मुँह हम नहीं देखा चाहित है। ला, हम मना कर दी, हियाँ नहीं आवे का है। अब जब जाबे ना करे तो यहीं कस के। हाँ, सही कहा, तो कोनो हाथी का हियाँ नहीं लावे का और ना तुका कहूँ जाए का। चुपाई मार के चलो, बैठो, काम करो आपन। मैं जब आवत ही तब यही कहा थे, आज पूड़ी बना दे, आज छोला बना दे, आज ही खाए के मन कहा था, आज बाजार घूमे के मन कहा था। उनका हम स्टेशन पर से लौट जाए दियो, उनका हियाँ नहीं आवे का है। ठीक बा, फिर लौट जाए दी तहन, बाद में जौन होए झेलियो अपने। और हमार गलती ना निकालियो बाद में। देर होइगा फोन मेरा स्टेशन पर से, अबहीं ले आए नहीं लिए। अरे उन्हीं मना करे हुई हैं कि ना लाओ अम्मा का, नाही तो हमार बिटिया हमरे बगैर रह नाही सकत रही। बे चलित हन, पहुँचते उनके भद्दरा उतार देवे हैं। इतनी देर हुई गई, हमें लिए नहीं आए। अरे लेट हो जाते, रास्ते ना मिल जाते, 3 किलोमीटर से पैदल चली आई थी है। अबे इनके बाप गड़बड़ होते हैं, एक फोन कइ दी तो हमें जहन्नुम से लाइते हैं, और एक ही यहाँ है, हमें स्टेशन से नाही ले पावता है। चलो अब्बे बताई थे इनका हम। या देखो हियाँ सौता पड़ा बाय। हे भैया, इतनी देर होइ गई हमका फोन किए, स्टेशन से लिहे नहीं आए पायो, आए? ओमन हमार गलती नाही ना अम्मा, तोहार बिटियो में नहा की हिस्से कि जाओ ना अम्मा के लावे। हम तो तैयार होइ गए रहन, तुहे पता नहीं भैंस देखत है ना, भैंसे नोहाए के बाद तुरंत तैयार होइ गए हैं, लेकिन जाए नहीं दिन तोहार बिटिया, उन्हें जौन कहे को कहा हो, हमें क्षमा करो। अच्छा, तो ई बात है। हाँ। कहाँ गई? बाटिन घरा मा। बच्ची, ओ बच्ची। अम्मा, तू कब आयो? अरे, एक बार फोन करके बतावे का तो रहा, इनके स्टेशन पे भेज देते, ले होते। का करते नहीं, घर में बैठे तो रहे। और अम्मा, सब ठीक है? हाँ बच्ची, सब ठीक है ना है, पर ई बताओ, इनके तो कहना है कि तू नहीं जाए देत रही, वही तो जैतन रहे। तू कब जात रहे अम्मा का स्टेशन पर से लिए और हम रोक दिहन? अरे, हम भैंसिया जब नहवावत रहन तो फोनो आवा नहीं है अम्मा के, ई नहीं न अम्मा फोन के रही ने, तो कहिन कि भैया चलाओ, स्टेशन से उतर गए हैं, मैं ले चलो। हम जात रहन तो इनकी नहा कही थी, कहूँ अम्मा के रहाई दियो, वैसे अगर कुल्ले खात ही, कहूँ पूरी बनवाई है, कहूँ सब्जी बनवाई है, ये सब खैहस लगाए रहत, रहाई दियो, कहा ठीक ना लाओ। तो ऐसा कहीं हुए तो याद ना हुए, टेंशन बहुत रहत ना तुम्हें। ये ऐसा कहीं है अम्मा कि ओकर ना लाओ हाथी का, याद ना हुए ना, इनके घर के काम बहुत पड़ जात है ना। नहीं अम्मा, ऐस नहीं ना। और ये बताओ, तू साफ साफ नहीं बताए पावत रहो कि हमार अम्मा आवत हैं, हम तो जानी तोहार अम्मा आवत हैं। तू अपने जिंदगी में कौनो काम नहीं ढंग के कर सकते। अम्मा तो थकी हुई है, बैठो, हम पानी वानी लाई दी है। बच्ची हमार घर गृहस्थी संभाल ली और तुहू का संभाल ली। का करी, तोहार संस्कार ऐसा रहा, संभरे के पड़ा। ले अम्मा, पानी पियो। पकड़ते नहीं तलाश मोबाइल हो। और अम्मा, का हाल चाल है? सब बढ़िया है बच्ची। आज कैसे बहिरे आए गए हो? बच्ची, तोहार याद आवे लाग रही, हम सोचन जाई मिल आई। अच्छा, फोन तो कर दिए कर हा तू का? फोन तो किया, महाराज अइबो करें। अरे, हमरे पास कर देतू तू। अरे, वहीं के नंबर रहा बच्ची। अच्छा, और सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है। पैर वैर तो नहीं पिरात है अब? नहीं बच्ची, अब सही बाय, दवाई करी दिया है। अच्छा, कहाँ से चलत है दवाई? अरे हुआँ लखनऊ से। उ जो नामी अस्पताल बा, वहीं करवाई थे आराम से। हाँ, सही चलती है दवाइया? एकदम बढ़िया, कौनो दिक्कत नहीं। बच्ची, ओ बच्ची। का है अम्मा? बच्ची, हम ई कहत रहे ना, दोपहरिया होई गए बाय, तो थोड़ी सी चाउमीन बनाए दो, वो जो है ना, भूख लाग बाय। ठीक बा अम्मा। और सुनो, शाम का जो है ना, पूड़ी सब्जी बनाए दिहो, वो थोड़ी सी गैस बनी बाय ना, तो ज्यादा तीखा ना करे, आए? ठीक अम्मा। हमें लागत है पेचस पड़ेला। कितना अपनी बिटिया से कही थे कि ज्यादा खाना ना दिया करो बच्ची, पर वो दिया करत है। का हो भैया, ये सही बहुत टेंशन में रहा थे यार, का हुआ? का बताई, का भा भैया, एक ठी बुढ़िया बा हमरी, सास हमरी, आई है। आज 10 दिन होइगा, जाग नाव नहीं लियत हैं, टिक गए हैं। नट्टी ले खाए ले हैं, कोनो काम धाम रहबे नहीं करत। काल्हिन से पेचिस परत बिया, दौड़ दौड़ लेटरिन में जात हैं। अरे मनई बहिन बिटिया खिया जात है, घंटा 2 घंटा टाइम जाता है कि 8-8 दिन टिका रहत है। आज 10वाँ दिन है इनका रुके हियाँ। अच्छा। हाँ, जिंदगी एकदम त्रस्त होइ गई बा यार। चलो ठीक बा भैया, अब ओके घर बात यार, बहुत ज्यादा बोलना नहीं ठीक है, जाए था ना। चलो ठीक। अरे बिटिया, घोर के नून मिर्चा पीस लाऊ। लाओ बिटिया जल्दी, नहीं तो दनवे खत्म हो जाए। ले अम्मा। तो एक हुआँ भुजवा ना बहुत अच्छे दाना भूजत है। अच्छा। और ये नून मिर्चा कैसे के आए? मिर्चा भूज के। अरे वाह, हमार बिटिया मिर्चा भूज के लाई है, बहुत अच्छे। का जनी का होइगा बा इनका। बिटिया। का अम्मा? अरे एक कुल्ला चाय बनाए देओ। ठीक बाय। बिटिया। बोलो, अब का काम बाय? रत्ती में गुड़ ले आऊ। बिटिया। का बाय अम्मा? रत्ती में हींग ले आऊ, गैस बनी बाय, पानी के साथ पी ली। ठीक बाय। का जनी का भा बा ई का, जब आवत है तूफान की तरह दौड़त चला जात है। हे रुको, ले सब्जी ले आए हूँ। कस बात है, रोज सब्जी आवा करत है, का का लावे के है? धनिया ले आयो, टमाटर ले आयो, कोहड़ा ले आयो और 2 किलो आलू ले आयो। अतरा महंग चीज के खाए? का करी, अम्मा आई हैं तो रोजे नवा नवा डिमांडिंग करे रहा थी। आज कोहड़ा के सब्जी बनाए दो, पूड़ी बनाए दो, हींग ले आओ, गैस बनी बाय। और इनके डिमांड से तो हम थक गए हैं। हम का करी, हमका कुछ समझ में नहीं आवत है। अच्छा, तो बहुत शौकियान रहे, हमार अम्मा आई हैं, हमार अम्मा आई हैं, स्टेशन से काहे नहीं गए लावे? अब झेलो, और अतरी महंग सब्जी हम ना लाए पउबे, टमाटर हमार बाप दादा नहीं खाए, तो टमाटर खाबे हम? हम जाई तहन जौन हमें समझे में आए तो लेके आउबे। बंडा ले आओ खैराबादी, वही खाइए तोहार अम्मा। हे। हाँ? कौनो जुगाड़ लगाओ, अम्मा घरे न जइहें का? आज 8 दिन होइ गवा उनका है, जब से वे आई हैं ना हम सही से सोए पाए थे, ना हम सही से जाग पाए थे, ना कौनो काम धंधा कर पाए थे। तुम तो शौकियान रहे हो ना कि अम्मा आवे, अम्मा आवे, स्टेशन से लावे नहीं गयो? झेलो, अब का हाथ पकड़ के उनके हम भगाए आई? बूढ़ा हुए हमार। बहुत शौकियान हो, घाय गए। बच्ची, लेटरिन में पानी है, बहुत कस के पेट हड़बड़ान है। जा पानी लेके। अरे कौनो काम धाम रहबे नहीं करे, दिन भर धन्य परी रहत ही। खाए लेहे नट्टी ले लील के, कचर कचर खइहें, ओकरे बाद पानी लेके पहुँचो इनके पीछे। खूब शौकियान रहो, अम्मा आवे, अम्मा आवे। जाओ। काव करी, हाथ पकड़ के तो भगाई नहीं सकी थे ना। अरे हाथ पकड़ के महारानी नहीं भगा सकती, लेकिन एक बात हमरो सुन लियो, उनसे साफ साफ बैठा के पूछ लियो। हम अतना अटाए नहीं सकी। गुड़ चाही, माइक्रोनी चाही, संझक चाउमीन चाही, दाल भात चाही, पूरी सब्जी चाही, नीके नीक चाही, कहिया जइहें अपने घरे। उनसे पूछे में कोनो इज्जत ना कम होइ जाए। और हमरे बस के अब नहीं ना, हम अटाए ना पाउब अतना साग सब्जी। नीके नीक गुलचिहें, शरीर बनाए हैं चिक्कन चिक्कन। बूढ़ा, बस जाओ, नहीं तो हमरे मुँह से कुछ निकर जे। पूछ लियो उनसे, काव चाहत हैं। धन्य से परी रही हैं दिन भर, बिना डोला करे, मंथरा यस। साला जिंदगी झंड होए के बाद जब से आई बा बुढ़िया ई। हे अम्मा, एक बात बोली? हाँ बच्ची, बोलो। धान वान नहीं सींचे का बाय का घरा? नाही बहिनी, धान वान हम सींच के आए हन। हमें पता रहा हमार बहिनी हमें जाए तो देहे ना, रोक लेहे। अच्छा, और गाय गोरू केकरे भरोसे छोड़ के आई है? गाय गोरू? बच्ची, गाय गोरू चारागाह में छोड़ के आए हैं। अच्छा, तो घरा केकरे भरोसे छोड़ के आए है अम्मा? घरा? बहिनी, घरा के चिंता है नाही, और जौन चीज जेवर रहे, ओका बड़का के घरे रखाए हन। हमें पता रहा कि हमार गवैया हमें 7-8 दिन ले रोकिन लेहैं। तो एके मतलब तू जाबू ना? आय बहिनी, कब जाबे? अरे, उन्हें कहत रहे कि पूछ ले अपने अम्मा से कब जइहें। बच्ची, गवैया से कह दो कि हम कल चली जाबे, हमहू का काम बा ना। हाँ रे, हमार अम्मा काल चली जइहें। काल हमार अम्मा चली जइहें। ई हमार बिटिया खुश बा कि दुखी बा? चलो, चाहे जौन होए, काल हम चलिन जइबे। केतने दिन बिटिया हियाँ रुकबे? अरे बस बच्ची, कहाँ ले जाबू? पकड़ो ई का। अरे मोरी अम्मा, इतने दिन घर में रहो मोरी अम्मा, सगरो खुशहाली लेके जात हूँ मोरी अम्मा। बस करो, नहीं मूड़ पिराए लागे भाई। बस करो बहिनी, अब जाए दो, देर होइ जाए। जाओ मोरी अम्मा, जल्दी आयो। फिर कबो ना आयो मोरी अम्मा। अम्मा चली गई, अम्मा चली गई, अम्मा चली गई, अम्मा चली गई। गई मोरी अम्मा। अब खाना पानी से फुर्सत मिला, दाना दाना से फुर्सत मिला, अब दोपहर में आराम से सोई बैठी, से पहिले सोवत रहे। तो तकलीफ नहीं ना? नहीं, हमें कौन तकलीफ होई? भवानी परे जाए, हमें लाग तू इतना टेंशन में आ गई, अम्मा गई। चलो फुर्सत मिली, अब साग सब्जी जौन टमाटर खाए के कह दियो, दाना खाए के कह दियो, नीक नीक चीज तो खात रहीन, पूरी सब्जी बिना उनके गैसे नहीं बनत रही। और सुनो, अम्मा के जाए के खुशी में आज होए शाम का पार्टी। जाओ आधा किलो पनीर लेके आओ और बनाई पूड़ी और आधा किलो शक्कर ले आओ। आज शाम का बढ़िया खावा जाए। हाँ? हाँ। चलो बहुत दिन हो गया बुढ़िया के मारे खाए नहीं। बस आइडिया नहीं के, का टुकुर टुकुर लखा था, गोड़ नहीं छू सकता।